आपका इंतजार था। भैया चला अब कमवो करा। लिया जा। का भैया, हमसे कह रहा 400 रुपये मजदूरी, हम भैया थैली में धरे यही, काम करा, हम तुरंत देई भैया। बात तो सही है। 400 रुपये वाली बात नाहीं है, हमका चार ठे समोसा, एक क्वार्टर चाहिए, तबे हम काम करी थे। कहो भैया, एक हमसे नाहीं बताए रहा भैया। ई बतावे वाली बात ना हो भैया, एक सब दे थे। क्या बात है। अरे राजू, हम चना क बढ़िया घुघुरी बनवाए यही, अब फर्स्ट क्लास चाय बनवावत ही, नाश्ता करे और काम करे भैया। तू अपन घुघुरी सुघुरी अपने घरे धरे रहा, अब घुघुरी सुघुरी के खात नाहीं। अरे भैया, ताजी घुघुरी भी हो। यही सहूर में तू मनई नाहीं पहुँचा, समझा? हमका 20 जने तेल लगावत हैं, हम जाते दूसरे काम करे। अरे नाहीं भैया, करे। नाहीं, तू काम ना करे, तू। अरे नाहीं भैया, नाहीं, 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 काम करे। तू अब गया भैया, हम जाते हैं, तुरंत ले जाए। जा पहले लेके आवा। पहले ले जाए तब। हाँ, तबे काम करब हम। अच्छा भैया, बैठे बैठे, हम जाते हैं, तुरंत ले आओ। चाबिये कहाँ गई? तबे बड़ा स्वागत हमारे करत है। आवा भैया, आवा, सूरापुर, सूरापुर, आवा, आवा, आवा भैया। हाँ भाई, बैठे, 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 बैठे। आवा, आवा, आवा भैया, सूरापुर, सूरापुर, सूरापुर। हाँ, हाँ, बैठे भाई, बैठे, बैठे। कै रुपये लेबा? अरे बैठे, 20 रुपये भाड़ा है, बैठे। ज्यादा भाड़ा ना। ना, ना, बैठे, बैठे, बैठे। आवा भैया, एक सवारी सूरापुर, एक सवारी सूरापुर, आवा, आवा, आवा। का भाई जी, सूरापुर चलता है? तोहका राजू ना बैठाई। काहे राजू, हमें नहीं बैठे हुए? ओही दिन राजू तू भाड़ा ही नहीं दे रहा, का तोहका बैठाई? अरे राजू, तोहरा टेम्पू नन, 20 टेम्पू रोडवा धरे जाते न, हम दूसरे कह लेब, हम फोन का हाथ वारी बुला लेते ही। ओही दिन कहा फोन कर दे, फोनो बनाई की है। अरे राजू, आज पैसे ले आई, हम तो सोचे हमरे साथे वीडियो बनवता, हमसे न लेबा, ये नाते ना ले रहे वह दिन। पैसे ले आई, बैठा कोई बैठा उन बुलाई, हम तिवारी की। पैसा ले आ? और का राजू? चला बैठे तब, आवा। और वो बाया जी नहीं। जाना नहीं आए। चले। बैठा। चला भाई, चला, बहुत लेट हो गया। चला, लेट हो। चला, जल्दी चला। ट्रेन पकड़ा, चला भैया, हमका 20 रुपये। बढ़ाओ आगे। पीछे, पीछे, पीछे। हे, हम जात है जजमानी, भैंसी गाय कोयर पानी डार दे जा, आवत है बे 2 घंटा में। पंडित महाराज पा लागी, कहाँ जाता है? अरे सरवा, एक तो खाली बाल्टी ले है, दूसरे टोकी देता है, जाई बे बोहनी न होत, का करब हम? अरे महाराज, जात रहे भैंसी के पानी डारे हम। हम सरऊ जजमानी जात ही, बे बोहनी न होत, का करब? अरे नाहीं महाराज, जा बोहनी होए। अरे सरऊ, 3 दिन तू आगे परा रहा, 3 दिन एक चवन्नी से ना भेंट भई रही, आज कैसे हो जाए? अरे महाराज, जा बोहनी होए भैया। अरे हम जाबे न करब, कोर्ट न जाब, लौट जाब दूसरे दिन। अरे नाहीं महाराज, जा, जा, जा। अरे सरऊ पंडित हम अही, जानबा तू। बात तो सही है। एकरे बारे में हम जात ही। जाबे न करब।